ये हम का देखी था? कहाँ के तैयारी बनत है? बैग में कपड़ा रखी था, हम जाए थे बम्बई कमाए। बम्बई कमाए अकेले? कहूँ ना जाओ, घरे काम बहुत है। घरे काम करत करत गए हैं कचाए। तो बम्बई में कोनो कोई फ्री में रुपया ना दे। लेकिन बप्पा, हम तैयारी बनाए लिहन। अपने मन के तैयारी बनाए हो, हमसे पूछे हो कि अपने अम्मा से पूछे हो? ना अम्मा से पूछेन है और ना मेहरारू से बताएन है। तोहार मन कहा जहाँ चाहो तहाँ चले जाओ, कुछ खर्चा किराया रखे हो? खर्चवे ले खातिर तो तुमका बुलाएन है। तुमका हम खर्चा किराया सब दिया। हाँ तो दियो ना। लेकिन आपन मेहरारू लड़का साथे लेके जाओ। बप्पा हो, पहले हम जाए के महीना 2 महीना रही। हाँ, महीना 2, 4, 10 महीना रहो, लेकिन आपन मेहरारू जरूर लेके जायो। काहे बप्पा, अतना गुस्सा हो? गुस्साई ना, तब का करी? बप्पा, हमसे कोनो गलती होए तो गुस्साओ, वैसे गुस्सा न हो। ई कोनो गलती ना आए। ई कोनो गलती होए? नीक नीक हम बैग तैयार किहन, तैयार भयन, ई कोनो गलती है? तू तो तैयार होइ गयो, अब इनका के देखी? इनका के देखी, इनका के देखी, इनका? यही रही है घरे। ना, या तो इनका अपने साथे लेके जाओ। साथे ना ले जाई तो? आओ अपने मेहरारू का इनके नैहरे भेजवा दो, छोड़ जाओ। अब ये लड़कवई? लड़कवई का चाहे रहे दियो, देखे रहा, लेकिन अपने मेहरारू के इहन नैहरे भेजवा दियो, उनका हम ना देख पाई। यही बात से हमार तोहार नहीं बैठत है। यह देखो, ये हमार पूत आए। देखो बप्पा, तोहार कर्तव्य है कि हमका तू रुपया दो और हम जाई शहर। अच्छा, हम रुपया देई तब तू बम्बई जावाए? का भवा? का भवा बतावत हो? हाँ तो, अरे तो काहे इतना हल्ला मचावत हो? अच्छा, अब हम हल्ला मचाए थे, आए? अरे तो कौनो बात होए तो आराम से कह सकत हो। अब तू हमका सिखइहो, अब तू हमका सिखइहो आराम से बोले। देखो बप्पा, हर घड़ी चलत बेर किचकिच नाई ठीक होत है। तब काहे रुपया मांग्यो? हाथ जोड़ित है, ना दियो रुपया तू, धरे रहो अपन रुपया। कहाँ है जवन हम दिहा देइत है? हमरे खातिर तोरे लगे रुपया ना रही। धाने बियार तैयार है, कंदई पैसा नहीं जुहात है। कंदैवा करवाए ले तू, पैसवा बादू में हो जाते। हाँ, अभी पिछला जोताई परा है। तो काहे न दे देत हो? जब तू कमाए के दियो, तब तो उनका देई। हमरे बल पर लिहो रहा? नाही, तोहरे बल पर नाही लिहन रहा। तब का कहत हो? लेकिन तोहरे लड़कवा के बरही में खर्च कर दिहन। तोहार नाती ना हुए?